हाँ भइया लोग, देखा दीपावलियो बीत गए, आज परुआ हुए और दीपावलिया में बहुतै पड़ाका दगाए दिहन भइया लोग। सुतरी बम, मुर्गा बम, बीड़ी बम, छुरछुरिया, पूरा टोला मोहल्ला और सिवान खाली पटकवे क आवाज आवत रहा। लेकिन भइया लोग, पड़ाका दगावे से कउनो फायदा नाहीं होत, सिवाय नुकसान के। रुपया पैसा के तो बर्बादी होबे करत है, लेकिन ओसे ज्यादा पर्यावरण के नुकसान होत है। तो भइया लोग, अबकी दीपावली में तो हम भइया पड़ाका अड़ाका नाहीं दगाइब। ओ देखा री राम, हम का कही, हमार दिमको नाहीं काम करत। कलिया दीपावली रहा जौन बा, तो हमार दोस्तवा कल्लू से मुलाकातो नाहीं होइ पाए रहा और ना मिलही आए हू जौन बा। चली देखी घरा, देखी कल्लू हइन कि नाहीं। मिले खातिर दिलवा बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। कौन हो रे? ओकरे देह में डर नाई बा, मने देखा ही है। अब्बा इहे जुतवा निकाल के 10 जूता मारब, अब तोहार अकिल जौन बा ठिकाना होइ जाई। अरे कल्लू हमार दोस्त, हम हीरा चंद हुई। अरे हमार हीरा भइया, आओ, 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 बैठा, बैठा, बैठा। कल्लू, तोहरे तो बुखार बाटे, ई कैसे? मने कल्हिया दीपावली के त्योहार रहा और मिलबो नाई किहो। कैसन त्योहार भइया, काव कही? गउँवा के पच्छु खरिहनवा म हमार भइया दीपावली एक दिना फुलगेनवा से मिले खातिर 12 बजे रतिया तक इंतजार किहन। मनई आवत जात रहिन, हम वहीं लुकान रहन कि कउनो देख न ले। ऊपर से बड़ा बड़ा मच्छर, कहूँ गोड़वा में तो कहूँ पिछवड़वा भइया, मने कउनो अइसन अंग नाई रहा जहाँ काटे न हुए। फुलगेनवा हमरे साथे बड़ा धोखा किहिस भइया हमार। बिना खाए पिए आधी रात घरे आयन भइया, वैसे खड़ा उतान सोइ गयन। और उतना मच्छर काटे रहेन भइया, वही से हमरे जौन बा बुखार होइ गए, हमरे कउनो जांगर नाई लागत बा भइया। कउनो बात नाई कल्लू, चाय पानी पिए है ना? नाई भइया, अबहिन चाय वाय नाई पिए है। कल्लू हमार दोस्त, यही लागे चला हमरे साथे बजारे, तुहें चाय और पकौड़ी खियाई। डॉक्टर के दुकान खुल गई होई, वही लागे तुहें जौन बा चेकअप कराई के, दवा लइके, और वहीं एक खुराक तुहें खियाए देब दवाई। कल्लू हमार दोस्त, तबीयत ऐसे रंज किहे रहबा तो कउनो काम नाई होइ पाई। फुलगेनवा तुमसे मिले नाई आए, कल्लू हमार दोस्त, कउनो जरूर बात रहा होई, और अगर नहियो बात रहा होई तो चला पहिले बजारे तोहार जौन बा दवाई कराई दी, एकरे बाद हम खुदे जाब ओसे मिलब, पूछी थे आखिर काहे ऐसन का बात बा। हाँ, चला हमार दोस्त हीरा चंद भइया। तो कल्लू हमार दोस्त, काहे देर करत है, चला आओ चली। इहे तो सच्चा दोस्त यही कहत हिन भइया कि जौन दुख विपत में जौन बा साथे आवे भइया। चला, चला, चला भइया, चला आओ चली। हाँ, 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 हाँ भइया, गोड़ा वोड़वा बड़ा पिरात बा, पूरा देहिया पिरात बा भइया।